ई गर्मी में आप का बताओ, ई गर्मी में है तो बिल्कुल आदमी परेशान होइ गई, बड़ी समस्या है। सुबेरे चले गए ना 11 बजे, ये 2 मिनट कोनो में बन पाइस, और बियाड़ होइगा बैठावे लायक, और घर के लड़के को काम नहीं करा तो मोबाइल में दीवाना है। ए, पानी लेके आ रे, कौन बोतल में देख धरा है। हम ना लाइबे पानी वानी, उठा के पी ले, हमरा दोस्त का फोन आता, हम जाते हुआँ। कहाँ जात हो? हम जैसा बगिया में ताश खेले, पियो अपने बूते। ताश खेले? हाँ। बड़े लड़के बेकार आदमी है, तो का कहे? तो अतनी दूर से आऊ। ये पनिया पता नहीं कौन नला का है, तो कोनो घरो नहीं रहा था। चलिए देखी कहाँ गया है। बंद। हेलो, हाँ मिटान दास, कहाँ रहो? अच्छा, चौराहा पे गयो रहा? तब एक काम कर देती हो, हाँ, ते बाहर से वो ते 2 लीटर वाला ठंडा ले आई थी। हाँ यार, ये घर है तो बताएगा। हाँ यार, टीना वाले में बैठे हैं ना। अच्छा, हाँ, तो दो तीन जे तीन दोस्त आई गए रहा ना। हाँ, आपो चले आई थी। हाँ, हाँ, ओका लेके। हाँ, टीनो में तो गर्मी थोड़ा है ही है। हम सोचे थे ना, मिटान दास, अब सिला सोचे थे एसी में बंधवाई दी। हाँ, यही टीनो वाले में। अच्छा, ठीक है, आऊ है, तब अपन बतिया होई बाद में। हाँ, ठीक, ठीक। हाँ, मिटान दास, कहाँ पहुँचो? हाँ, तो ये तो भुसैलो वाले में चले आऊ हो। हाँ भैया, जय राम। अरे जय राम, जय राम। अबे फोनो में लगा था, हम इधर रहन, आइते रहन। हाँ, वहाँ कहन बहुत जल्दी आई गयो। हाँ। और का हाल है? ठीक है, और सुनाओ। ठीक है, हम सोचत रहन कि जौन भूसवा कुल देखात है ना, हाँ, गोदमवा। ये दिखाता है तो। हाँ, तो बड़ा लंबा गोदाम है पीछे तक। हाँ, हाँ, वहाँ, वहाँ, जौन कहाँ लागत है बाघा जोत तक है। हाँ, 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 बाघा जोत। बाघा जोत में नहीं है। हाँ। ये जांघा जोत में है। अच्छा, हम जाने बाघा जोत में। तो सोचित है, हाँ। कहा तो एका खाली कराई दी सुबेरवा, तब यही में एसिया टंगवाई दी। हाँ, हाँ, यहो सही रही। सही रही कि नहीं? सही रही तो ई कोहड़वा टांगे ही ना ठंडक दिया था। अरे, ये तो बहुत ठंड दिया था भाई। हाँ। और का, यही के कारण ही भूसवा बचा है। हाँ। नहीं तो अब ले ये सब बर्बाद हो जात, सड़ जात। हाँ, वो तो रहबे कैसे, बहुत ठंडक दिया था। और का? हाँ। ये कमो ये बताओ। हाँ। जैसे जो नफसी थोड़ा खेतिया रही ना, हाँ। तो मन नहीं कहा था कि यहाँ से बेड़वा बैठाई दी। तो ना बैठाऊ। तो ना बैठाऊ, रहाई दियो, उसे पड़ते पड़े रहाई दियो। तो खाए वाला समस्या आई जी ना। हाँ, यह बात ही। हाँ, तो समस्या यही है कि अगले साल जौन है कुछ कार्यक्रम तो करे है, हाँ, हाँ। तो चौरवा वाला दिक्कत पड़ जी। हाँ। हाँ, तो वो ठंडा लाए कोनो लड़का है? अरे ठंडवा दुकानिया बंद रही उका, इतने गर्मी में दुकान बंद कर दिया था। जा बैठ पे यार, मिटावन दास यार, माने के पड़ जाए यार, जोने मारे हम कहन के लिहा आयो। बताओ यार, थोड़े करे खातिर बदनामी कराई दिया। का बताई, सबेर से पूरा दोपहरिया से ढोबा है, जब ही जाएगा इतना ठेलिया, दुई ठेलिया। अरे, ओहो, अरे बाल रे बाल, बताओ हाल, काल सुबेरे से हम दोपहरे तक ठेलिया से बारू ढोएन है, अब अतरा गहिरे रहा, कौनो मेर निकाल निकाल ले ले आएन है। एक ठेलिया में लावे में हम्फी छूट जात रही, 2 बजे सौतात रहे रस्ता में हन, तब जाए कि कौनो मेर के बारू लाए पाएन है। और यह देखो लड़के यही में गर्दही मचाए देहिन। अरे का तने खातिर एक ठो रिश्तेदारी में चले गए हम, तो लड़कन का इमे करे चाही। अरे इमे छकड़ी लेड़ी, मूसे के लेड़ी, भैंसी गोबर, आदमिन के तो नाई है शायद। हाँ, आज आदमिन के नाई है। बाकी में जितने जानवर रहे, सब जानवर के गोबर है। ये करे के ना चाही। चलो, आज हम लइके लाठी थी बैठबा, जे मिल जइहें, तीका उठाए पटकब, मुहर्रम होइ जइहें। हाँ। नहीं। यो खोदरियान है, हो खोदरियान है, ये समझ में ना आता का होइगा का है। होइगा भैया, का करत है ये? ये यार सोचित है, गइवा का एक सिंगिया ऊपरा है, एक निचवा है। अब आज एक हफ्ता से ज्यादा बीमार ही, खाओ जौन है कुछ चारा भूसा खाते नहीं है। दुबराए और गए। हाँ, जौन नाई देना तो हम तो तुरंत साफ कर दिया थी। हाँ, कुछ है ही नहीं है। तो ये तबीयत खराब है, जैसे गर्मी ज्यादा होत ही। हाँ, तबीयतवा ज्यादा खराब है। मेरे गाँव के एक ठो तीन चार भैंसी की तबीयत खराब रही, तो वहाँ जिला अस्पताल में ले गए रहा। अच्छा। हाँ, जिला अस्पताल में लेके ना तो डॉक्टरवा देखिस। हाँ। तो एक ठो तो तुरंत ऑपरेशन लिख दिस, कहिस कि पथरी है। अच्छा। और तीन ठोने के तो इंजेक्शन लगाई, कुछ हाल ठीक है, कहिन कि 2 दिन के बाद ले जाओ उनके यहाँ। और जौन ऑपरेशन कहिन, वो कहिन 15 दिन के बाद ले जाओ। तो देखो, हुआँ दिखाई दे का ले जाए के? हाँ, बहराइच जिला अस्पताल में? हाँ, बहराइच है। चूतिया है यार, गाय भैंसन का हुआँ जिला अस्पताल में दिखावा जाता है कि आदमी का ले जावा जाता है? अरे यार, एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। तो सही हो गई ना? हाँ, सही। मारो, मुझे मारो, मारो। तो ले जाओ, अभी 3 घंटा का मौका है। तो एम्बुलेंस कौन में मंगवावे हो? एम्बुलेंस फोन कर दो 108 पे, और का, बस चलाई हम। फोन करे पड़ता है? फोन करे पड़ी मोबाइल से। तो ई का लाद ले जइहैं, अपने बूता लादे पड़ी? बिल्कुल, बिल्कुल, वो लाद ले जइहैं, आवत है, वहाँ रहत है, दो आदमी बैठाए रहत है। अच्छा। हाँ, चाय समोसा तनी करवाई दियो, बाद में लाद लेके चले जइहैं अपने आप। तबियत तो ठिकाई जी? हाँ, बिल्कुल, तबियत तो ठिकाई जी, जौन ई खाली है तनी, ई सब बढ़िया बराबर कर देहैं, सर्जरी कर देहैं। अच्छा, अभी खोदरियान है तो? यहू बार लगाई देहैं, तो सर्जरी हो गई है, कैसे? ई का नहीं कोनो उपाय है हुआँ? ये ऊपर है, सिंगिया नीचवा है। इनका तोड़ देहैं, बस नीचे चले जाइए और का। अच्छा। काहे परेशान है? तो चलो देख ली। हाँ। मोबाइलिया है तोरे ती? मोबाइलिया तो है। तो तहीं देखो मिलाए के। तो देख लियो इसे। तो उनसे बताई दियो ना कि चले आवे। नहीं लो, हम बताई दी। हेलो। हाँ, लियो दिनेश भाई बात करो। तो हेलो। बतवाई लियो। हाँ भाई, यही का मत बोली थे। तनी एक ठोरे गाय के देखावे के रहा ना जिला अस्पताल में। हाँ, बताई दी। गमो बताई दी, गमो। अरे, एक हफ्ता तबीयत खराब है यार, ओके। नहीं, नहीं, उठ के खड़ी हो जात ही। हाँ भाई, अरे, हुआँ पहुँच जाई तो होई जाई यार, जी, जी। हाँ भाई, चारा पानी कुछ खाए लेत ही, लेकिन जो नंदवा में नाऊ ना, तो कुल साफ कर देत ही, उमा एक कद्दर नहीं है। हाँ। हाँ, तो ठीक, आओ, मोड़वे पे हम आए थे और का। ठीक, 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 ठीक।